राजू, चेयरवा पे का रखल है? एप्पा रखल है, एप्पा ला, एप्पा। अरे राजू, एप्पा तू सच्चो लेत बाया। अरे यार, तहूँ यार, गजब है यार, चढ़ाया मत, बस हम वैसे मजाक करत ही, जानला? नहीं गांड मारब, पहले बता दी। अगर सरऊ डाल देला ना, तो गड़िया में डालब हम तोरे। यह डंडवा डालब, जानला? उड़ा दे है। का, के खड़ी है? अरे भौजी खड़ी है बाबा। चिकन हो जाई है, आवा डाली डंडा। देव डंडा, भौजी दई है अंडा, आवा जा देखा जा, मजा दे। का भौजी? का हो? अरे कैसन छिनरी मतिन खड़ी हो? कैसन फालतू बोलला हो? अरे भौजी से मजाक ना करब तो कैसे चली? ऐसा मजाक थोड़ू होला तोहरा से। अरे तब ऐसे होला का हो? बकचोदा पैदा वाला का? आओ भौजी वहाँ चली। का करे वहाँ? अरे हमारे बिदा वहाँ भगवान बनाई दे हैं। कहाँ? वहाँ ना बनाई, वहाँ चली, वहाँ। चल आवा। आवा। जा। अरे अकेला ही कैसे जाई हो? तोरे बिना हम रह ना सकी, त अकेला ही जाई, हाँ? जाता ना अकेला, का करे जात? कैसे जाई अकेला, हाँ? कहाँ? क्यों रे? हाँ? चला इधर चला, नहीं तो जानत हो ना, गरमा जाए जात तो छोड़ब ना। हाँ। ये कैसे जाई हम, हाँ? इतना तेज बाऊ तू, और चिकन सिलौका सामान बा। क्यों रे?